शुक्र करा आ गया भाई, नाहीं आवत रहे त तोका छोड़ी देना हम। अरे यार भैया, ऑर्डर लेहे ही तो आउब ना, पर भैया एक लिटिल मिस्टेक है यार। कौन मिस्टेक हो अब? जितना बजनिया रहेन भाई, सब धोखा दे देहेन, केउ आइन ना। काहे बिना? कहो फिर हमरे हियाँ का हो यार? अरे यार भैया, हम कहत है ना, आज तोरे किहाँ मनई इकट्ठे भव हैं। हाँ। एक जने ढपढपावा बजाए दे, एक जने घुनघुनिया, एक जने भाई साड़ी पहन के नाच लिया। दू चार लगन कैला सब एकदम खंखड़ हो जात है। बतावा, एका केतनो संभार के रखित पर गिरत गिरत एक नक्शा बदल गया है। पर चाहे जौन हो, साथ यह देत है, एक नंबर के आवाज अबे वो है एक है। और जौन ना के मडल बजाए हैं, सारे न बजाए जब पुपुआ आई लागत है। यही फोन करता है। हेलो, हाँ भैया। अरे नाहीं नाहीं, बस तोहरेन किहाँ आवे बिना तैयारी बनवत ही। अरे यार भैया, ऐसे कैसे भुलाई जाब यार, लगन लीन है, कोनो एस्तेस नाहीं। अरे नाहीं, बस भैया तनिक देर होइ गए, मतलब कलो लगन चला गए रहे यार, आज वहीं सोए के उठे में देर होइ गए। नहीं नहीं, बिल्कुल फुल तैयारी बन गया है, बस निकरे वाला ही। अरे मतलब जौन काम होए और करत रहा ना तू सब। चला ठीक है, पहुँचत है, आधा घंटा पहुँच जाब तोहरे किहाँ हम। चला ठीक है। अरे बतावा ला, एक एक चेला हा हमरे लगे। अबे तक तो दुआरे दर्शन ही ना देहेन सबकी, उन्हीं सब बस करी जाए। का बताई हम। फोन ही ना उठत है। बतावा ले, इतना बेकार मनई है, कमाए तो कमइहे साल के 12 महीना। अब बताओ, मोबाइल में रिचार्जे न रहे, इनके काम आउटगोइंगे बंद दिया है, इनकमिंगे। का बताई हम, चली देखी दुआरिन सबका। एक तो पता नहीं कैसे कैसे भैंस यहाँ हमार जीव बियाय दे यार, रात भे जगाए बाटी। कहो भैया। हाँ। फोनवा करता यार, फोनवा काहे ना उठावता? देखत हा तब। असल में यार भैया का बताई, बैठत बताई। बैठा उठा ना, एक काम करा, जल्दी कपड़ा पहिना, आवा चली, आज के ऑर्डर आए, हमका लागत आए तू सब भुलाइ गया है, नींद में बाट्या, कल के ऑर्डर कइ के आया। आज के ऑर्डर है? और का, आज के ऑर्डर बहुत तेज है भैया। ऑर्डर तेज है, लेकिन हम जाए ना पाउब। ई का बात है यार भैया, बताओ तो, ऑर्डर है, काहे न जाबे यार? उ असल में यार भैया, हमार भैंसिया यार करिस बच्चा, और रतिया भे रखाए, अबे वो रखौते ही आवर ना गिरा। का बताई यार, तू सब बड़ा बड़ा जो ना समस्या खड़ा कर देते हैं। हम कहते तोहरे मालकिन तो बाटी यार, वो देख रेख कर लेंगे। अरे मलकिन यार, तू मलकिन के बात करता, मलकिन छुइहैं ना ओका, बहुत भक्तिन बाटी। भक्तिन नहीं सब बाटी, का जो ना तो यार गुने सहूर नहीं ना उनके। औ हम कहत है यार, अगर ना चलबे त के बजाए फिर भटभटावा। अरे भटभटावा के मारा गोली, पहले ही बतावा मास्टर। हाँ। ये का हमका लागत बनवारी के वाला उठाए ला है का? अरे नहीं यार, बनवारी वाला ना, अपने आटा है। नहीं है, यही निपोरवा। ये हमका लागत मार देहा तू बनवारी के। उनका बहुत बढ़िया ही काम करत रहा ना, तोहार वाली चुचुआत रही। अरे तब काहे का मतलब है गड़ा मुर्दा उखाड़े के? हम कहते तू जानता है, हम जानते हैं, और जहाँ डरिया करे जाते वो तो ना जानता है कि बनवारी काटे। हाँ, ये तो बात सही है, लेकिन ऐसा है आज आदमी हेर ला दूसर। अरे यार भैया, एकदम मौके पे तू सब जौन अटे यार धोखा दे देता। कहाँ हेर ली, कहाँ मनई मिली है भाई, बतावा। और हमरे लगे जो ना फोने फोन आवत है कि आवा जल्दी हियाँ, जो ना दुल्हा के नहाए में देर होत है। अरे दुल्हा के नहाए में देर होत है तो का करिए बतावा, हम अगर एका छोड़ के जात है तबो दिक्कत है बा, हैं? ऑर्डर तो फिरौ कैले, भैंसिया यार कैसे फिर दिक्कत होई है भैंसिया के ना हमरे। अब यह है यार, जैसे कहा गया है ना कि जेहिन के सहूर पाती रहत उहे तेल लगावत। तोहरे का तनी मेल मिलावे के समझ है तो तू जो नाटे यार तेल लगावत। हम तो कहते यार केहू और का सहेज दे, अपने माई है सहेज दे यार। देखा भैया, माई हमरे गए यहाँ नैहरे अपने, उनके भतीजे का जावती है, बारात जाती है यार। अरे यार भैया, सबके जो ना दिक्कत नहीं है, का बताई यार। बतावा, एस तो हमरे पार्टी मनई है एकदम ढील ढील, केहू जौन अटे सुसाखा नाहीं न। अरे तो मालिक तू है, सुसाखा तोहका रहे कि हमका से का? हमका से लेबर आदमी है, 75 ही पियाई देबे, ठोक के बहाई देबे। अरे तो यार भैया चला आज 75 नहीं, इंग्लिश पियाउब भैया, एकदम बढ़िया एक बोतल लेब, सबके मारे होए तो लपटियाए होए। हम कहते आज के ऑर्डरवा पार लगाए दा भाई, नहीं जानता मारत मारत हमार बोकला निकोल लेंगे भाई, कम से कम पचासन दाय फोन आए बा। अब देखा मालिक का बताई, जाए न पाउब हम, जौन का एकदम बताइ दीन साफ साफ। चला गए तो मेहरारू हमार जान ले हमका बजाए फिर। तोहार बाजा हुआँ हम बजाउब, तो हियाँ हम बजावा जाब। ई तो तय है। अरे यार भैया का बताई यार, अबहीं मनई न मिली है यार, का बताई चल। अब जान ले कल संझा से अब हियाँ सुबेर होइ के बाटे, लखतई बीता है, सारी रात जागा ही, अबहीं कहाँ हुआँ बजाए पाउब। पता चला नगरची बजावे के बजाय साला तोहार खोपड़िन बजावे लागे तब। चला ठीक है भाई, हम नाहीं जानत रहे इस तरह तू सबके धोखा देबे। बहुत नींद आवत है भैंसिया, तनी जल्दी कर तू। का भैया ये बैठ के मोबाइल चलउबे बस? एक काम कर, तोही जौन है। हम कहा दे बजवा कब आए, जब बरतिया दुआरे से चली जाए तब आए बजवा। फोन करत तो है दुपहरे से, कहत अब आवत है, तब आवत है, उतना ना आया, हमार खुदे दिमाग खराब है। हम कहते गाड़ी उठाओ, चुप मार के उनके घरे पहुंचा और उनका लिया के लेके आवा तू। गाड़ी लेके जाओ उनके घरे ना, तो ये जौन कमवा वो रुक जाए, बारात वारात तो लेट होइ जाए पहुंचे में, समझू कि नहीं? और रुका, हम फोन लगावत ही। वैसे तो लेट होत बा, दुल्हन आवे के टाइम होइ गया बाटे, अबे बजना आवे ना बा। रुक जा, लगावत ही। और इनका पूरा पैसा देम ना हम। ठीक है। हेलो। हाँ भैया। कहाँ पहुँचा है यार? अरे यार भैया, आवत है बाबू साहेब, घर निकर के ही रास्ता में ही बीचों बीच। तोहार ये नाटक है यार, सबे दुपहरे से कहत ही, ये करे या आवत ही, आवत ही। अरे नहीं बाबू साहेब, तू तो नाराज होइ जाता। अरे हमार काहे मतलब आवत रहे यार ना, रस्तों में जौन आते ना यार, गड़िया पंचर होइ गया भैया। बहाना पेला अब वो है। अरे नहीं बाबू साहेब, बहाना नहीं करत ही यार, बस पहुँचत ही, ये जान ला। अरे कहा त ना, सबर के फल मीठा होत है बाबू साहेब। लेकिन ये तो तितवाए दे, खट्टा लागत है हमका, समझे कि ना? ये बिगड़ा जात ही हम। अरे नहीं यार बड़का भैया, कह दे बस 5 मिनट सबर रखे और यो बताई दे, जे हलबुलान होइहैं, जब भे नचिहैं तब भे बजाउब भैया। बरतिये कब निकले फिर, बरतिये कब निकले, नचउबे तो? अरे यार भैया, जाए दे, रोज रोज बियाह गवन थोड़ी करबा यार। हम कहत है बियाह गवन एक्के बार होत है, हाँ, तो इच्छा ना मार्या। हाँ, तो वही में लेट कर देता तू। अच्छा, चला ठीक है भैया, बस आवत ही, ये जो समय लागे पहुँचे में। चला ठीक है, जल्दी से आवा, ना फिर लौटी जाए, यो जान ला, जौन जौन मेहरारू वहाँ रहन देंगे ना। अरे भैया, हम आवत है, जानता है, ऐसा धुन बजाए देब, ऐसा धुन बजाए देब ने, सब भुलाए जइहैं कि लेट में आए हैं। देखे सबके जौन अटे ना कमरिया लप लप करे। चला ठीक है, देखत है कमरिया लप लप करत है कि ताय मूड़। चला ठीक है बाबू साहेब, आवत है, आवत है, रखा। बतावा ल्या, बेचारेन केतना बेसब्री से हमार इंतजार करता है। का बताई, हमारे जब चलवे सारे नरकी यहाँ, का करी हमहीं। कहो हे निमरू, रुका यार, तू सब गजब मनई आहा यार। हम सोचे तैयार होई के हमरे खिया आवत होबे यार, हमें तू सब ऐसे घूमत आ। कहो ऑर्डर ये न चलबे का? नाही यार, हम ऑर्डर न जाबे जौन आटे। कल के ऑर्डर में गए रहे जौन आटे, सब लोडे पेरन धर धर उचार लेन जौन आटे, देखता अबे खून जौन आटे जामा आया। अरे यार, एकदम पागल है का भैया? अगर तू न चलबे त के नाचे यार? अउ तो तोहार सबके आदत ही बहुत गंदी है यार। कहबे साल के 12 महीने जौन ऑर्डर का बहाय देत ही, और मोबाइल में रिचार्ज न रहे ससुर के, जब फोन करे तो हमें ये बताए इनकमिंग सेवाएं उपलब्ध नहीं है। यार, रिचार्जो करा ले, जा का सड़ुआइने के शादी है, तो हम सामान ले लेन ढेर ना, नहीं करा ले हो। का हो भैया, मतलब सड़ुआइन तोरे बियाह कब बा? आजे है। अरे यार, आजे का बतावत है यार, इस तरह थोड़ी हो तो फिर का करे, लिखाया कि भैया फलानी तो इतना दिन हम नाचब। हाँ, तो उनके तब ना पड़ा ना शादी, अब पड़ गवा जौन आटा। यार भाई, तू सब गजब गजब मनई यहाँ बतावत है। जौने दिन हमार लगन रहे कि भैंस बच्चा कह दे हमरे न गिराए, कि सड़ुआइनी के बारात आए, कि मेहरारू डिलीवरी रहे, का का बताई हम भाई, हम तो एकदम गाही तोसी सबसे उबियाए। ये जान लिया जाए ना, जौन वो तो नाच लेत कभो कभो। कल्लुआ का भाई जौन तेल लगवइहैं, के उहे 1000 के 1500, उ 1500 लेइहैं। अब बतावा ता, सही सही जौन सारे नाचक सहूर ना न सज जात तो ओकरे आगे चुड़ैली फेल यहाँ। अब चाहे जौन हो, अब का करबे? का कर दिया है? अब गर्जी है का बताई यार, तू सब गजब गजब मनई है यार, हम ये जानी ना पाई भाई बा, बतावा ले। अब तू न जाबे, वो कहती मोच्छन ना जात है, अब ये कहती जौन आटे लहूरी बचा है, चलते उन्हों देखी थी। हाँ, जा देख ले। जा देख ले यार, हम कहा थे चला यार, हुआँ जौन आटे यार दुआरे चरवा बिताए के बाद चला है सड़ुआइन बियाह हम ना। नहीं यार, जीजा यार, पहले से रहे के पड़े, बतावा ता। ये काम कर फिर, उतनी टाइम अपने सड़ुआइन के भेज देना चाहिए बिना हुआँ। पागल है का? उनका भेज दे तो बियाहवा के करे, दुल्हवा रिसिया न जाए। अरे यार भैया, हम रिसिया चाहे कोहा, उसी ना मतलब है। और बात रही जौन है, जयमाल के पहले उनका छोड़ देब हम। नाही, काम नाही ना जौन आटे, सड़ुआइन ना जाए, पता लाग, हुआँ जौन है सड़ुआइन नाचे आइस तो हुआँ पता लाग दुल्हनिया भाग के सब गोहार लगा दे। तो यार गजब गजब इंसान है, का बताई। हम जान थोड़ी ना ससुरी कहीं आज के दिन अडरवे न ले। ए बतावा, इतना चाप के अडर है जौन है, और जौन खिया है यार, वो हमरे लगे कम से कम पचासन दाँय फोन करे बा, भैया आवत है कि ना, आवत है कि ना। अब का जवाब देई बा, तू सब लख ले हमका एकदम मरवाइन के। जा देख ले लोहरी के। जा तो है ये यार, वो कंचित आज के ऑर्डर हमार निकल के ना, तोहरे साथ मनाई के ना, दुआरे सारे नजदीकाए न देब, आपे बैंड बाजा छुए न देब। शुक्र करा आ गया भाई, नहीं आवत रहे ता तोका छोड़ ही देना हम। अरे यार भैया, ऑर्डर ले आई तो आउब ना, पर भैया एक लिटिल मिस्टेक है यार। कौन मिस्टेक हो अब? जितना बजनिया रहन भाई, सब धोखा दे देहन, केहू आइन ना। काहे बिना? अरे यार भैया, के जौन आटे भैंस बच्चा कह देवा, के सड़ुआइनी के बारात आवत है, और केहू बाराती जात है। कहो फिर हमरे हियाँ का हो यार? अरे यार भैया, हम कहत है ना, आज तोरे किहाँ मनई इकट्ठे भवई हैं। हाँ। एक जने ढपढपावा बजाए दे, एक जने घुनघुनिया, एक जने भा साड़ी पहन के नाच लिया। कहो सब मतलब ये करे हमरे घर वाले? अरे यार भैया, कैला यार, जानता इमरजेंसी में निकाला जात है। और पैसो जौन तोका दिन जे उ? हमका ना दे भैया, सबको आपस में मिलजुल के बांट ले हैं। का बा, कौन दिक्कत ये बा जौन पैसो सब मिल के आपस में बांटा जात बा और धोते ओते पहन के नचावत केस बाटे? कहा था मतलब कि सबको अपने कैले, इनके लेबर नहीं आया है। तो का करे बिना ऑर्डर ले तू, हैं? अरे अब हम जानत ना रही जो ना सबके अर्जेंट काम हो जाए, अब सब अपने अपने काम में फंसा है, तो हम ऑर्डर ले रहे हैं, हम कहे वहाँ पहुँचब जरूरी है। अब हमार बारात कैसे विदा होए? अरे तो जैसे होत वैसन विदा होए। अब भैया जौन कहते हुए कैले यार, तोहरो काम हो जाए हमरो। यार हियाँ केउ बजा ना पाओ, समझे कि नहीं? अरे भैया गिराई के मारा, सही हो जाए। अरे नहीं यार, ऐसा ना करा। अरे पीट पाट तो लेबे सबके, बाकी हम सब संभाल लेब। कहो फिर हम सब तैयार हो यार, नो बस ये पिटबे करब। अब भैया देखा कैसो मैनेज कैला यार, अब की बार बस अगले दाए हम पूरी व्यवस्था से आउब। बरतिये में का होए फिर? अरे यार भैया, वही में बजाए नाच ले सबके आपस में ना, कौनो दिक्कत ना बा। भौजी, न तू चली चला घुनघुनवा तू बजाए दू फिर। का दिमाग खराब बाटे? इनका पीट पाट देना सही हो जाए। जाए चो मार के जितना मनई लागत है लेके आवा, ठीक बा? भैया हेर के लेके आओ, बस हम कुछ ना जानित। और ना हेर के लेके आना, मार तो मुड़क बार सब झरिन जाए, इहो जान ले। का करे बिना से ऑर्डर लेते जब मनई ना रहते तो? चलो ठीक है, कतस व्यवस्था करते ही। आधा घंटा लग ले आइए, ठीक है ना, दोनों बात ही नहीं है। अब गलती तो है, ठीक बा, कैसे बाजा वाले करे रहे, हाँ? हाँ, सब हमइन करे नहीं। जब तोरे भैया कहत रहे ने हम वीआईपी मनई बोला ले, तो काहे ना एक देसी मनई आई है, ले ले देसी मनई। चुप रहा, काने किरवा नहीं करे लाग।